इनके जीव देता हमारा। अरे बहिया, तो हमारे दिया, तू बिगड़ी नहीं मनबू का? हाँ, गाँड़ फाटत रहत है। चला बैठ। हाँ, तो ई काहे के बच्चा ना करत है, काहे के बियात ना है? बच्चा ना करत है? हाँ, यही बरे वो लेके आए गुरु महाराज, देखा, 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 काहे के बच्चा ना करत है? चेला, हमको कम देखाता है, तू देखा तो कहा नहीं आँख गया तो। देखी। देखा। अरे गुरु। का भा? यार, दिमाग आगा कतौ फंसी दिया है। घास छोल लेई जल्दी जल्दी, का कहत ही, एतना देखत ह, कुल जंगल लाग गा बाटे। एक जनी बाटिन, का जनी खाना पीना बनाई कि नाही कुछु, बिना खाएन चली आए खेते सबेरन, दुपहर होइ गया। जाए, छोला बोला ना, यहीं धई देते हैं, वहीं गदेलन का पठाउब, लेके जइहैं। ए भैया, ऐसे पहुड़ी रहबू तू? ए दुलहिन। का अम्मा, बहुत मूड़ पिरात है। अरे खनवा वनवा बनाऊ कुछ। अरे कुछ ना बनाए, ऐसे हथवा अम्मी झनझनात है, गोड़वा ओड़वा बहुत पिरात है। अरे भैया, हम तोका सब बताए कि सबेरे खेते निकरिए, अब तू बतावा, सभी बर्तन उर्तन छितराए बाटू। अरे अम्मी, बहुत मुड़वा पिरात है, ऐसे बहुत जान लग चक्कर आवत है, चले ना पावत है, इस तना खनवा वनवा बनाए। और देखत है, यहीं पहुड़ी बाटू, कुकुर आए के चूल्हा खोद दे है। अरे जब पिरात है तो कुकुर देखी, चूल्हा देखी कि हम आपन शरीर देखी? अम्मा, बताई, हमार जैसे गटइया ऐसे पकड़ पकड़ के दबावत है और ऐसे उज्जर उज्जर साड़ी पहन के ऐसे हमरे ऊपर चढ़ी आवत है, हम पिछरत जात है, कहत है, "आज तोका चबाए लेब, आज तोका खाए लेब।" अँखिया नाय मुनत है, तबो तनिक झपत है, तुरंत सपन देखात है, पता नहीं का होइ गया है। कतौ नौटंकी त नहीं करत यह, ई सब काम करे बिना? अरे अम्मा, केथक नौटंकिया करब, माँ, मूड़ पिरात है, तू कहत या नौटंकी करती यहाँ। अरे जब भी बेटौना रहन तब भी तोरे कुछु नहीं भवा। ई सब जिन कहा अम्मा, माँ पिरात है, हम नौटंकी ना करत ही। बेटौना कमाए जाते मान तोहरे गटई दाबे लागत है। अम्मा, हम कला ओला ना करत ही, जानती है कि नहीं, जा, हम कह ना पाउब कुछु। कह ना पाउबू, खेतो करी आई जरी, और आई घरो करी सब काम। बोल जी, मन का करत है, दिन करा। अब ऐसे छीटा है, चार मनई अइहैं देखिहैं, उहो तो नहीं, तब करे पड़बे करे होगा। पतोह मिल गए यहाँ, दिनों रात पहुड़ी रही हैं, कौनो काम नहीं करे के। केहन पतोहिया ले आइला, बुढ़ऊ के रोकत रहे कि अबे बियाह जिन करा, तो बहुत पतोहिया ऐसा रहेन ही। अपना तो चला गएन कमाए बेटवा के साथे, चली खेतो करी, आई एनहु के बनाई चपाई। हमार त करत जिंदगी जरी जाती है। कतौ देखी न त होत नाही। का मतलब वही नहीं करत है, पतोह लिया है हमका। हमहिन के जरई के बाटे। का हो बहिनी? हाँ। का आई कर दिए हाथ में? बर्तन धोवत ही। कहाँ के पतोहिया? अरे अब ऐसे रह जाए, बूढ़े बर्तन मजिहैं। तो का करी बहिनी, पतोहिया उ पखरी बाटी। उनके का जनी के ढोंढ़ा दाबत बा, बतावत नहीं, उज्जर उज्जर पहिन के नाचत यह है। ई हाल ये है, लागत है उ करे यहाँ बहाना। का जनी, खेत से कई के आए, अबे कुछ मुँहे में दाना नाही गवा। खाना उन बनइहैं, बसना उन मजिहैं। अबे ई संझे वाला, ई सब फेंका है, पहुड़ी बाटिन। बर्तन माजत या, अब ये समय आए, पतोहू को नाय खबर या कि माजे धोवे के बा। जब उनका अब दबते यहाँ गटई, तो उनका हम कहीं का सकी थी, हमके अलावा हमहिन कई लेत ही। तो कई दिन करबू, ओका कतो देखाए ला के जान परेतिन ओरेतिन न पकड़े हो। अरे भैया, सही दीदी। अरे और का? तो कतो बताऊ तू ओझा ओझा। हाँ, तो हमरे बगलिए एक जने। तो चली देखाई दी उनका। हाँ, देखाई दे, के जान परेतन ओरेतन पकड़े होए का, वैसे और तो करत रही। हाँ, पहिलवा करत रही जब से बेटौना गवा। अरे तो कतौ पकड़िस होए, खेते बारी जावे और करत ही, कतौ परेतनी बा, कतौ पकड़ लीस होए। तो चलिए बे, टाइम बा, बर्तनवा धई देते हैं, लौट के आउब तब धोई ले। हाँ, परेतिन पकड़े होए नहीं, आजकल जानती है पट्टीदार बहुत परेशान करत हैं कि सब करत ही हैं, सब कमात हैं, और लवा काठी भूत सूत कई देई, ये जौना परेशान रहे। और सही गया बहिनी, पहिले तो हमरे नाही केहू बीमार होत रहन, दुख बीमार। चलते जात ही, अब चला बताए, यहाँ कहाँ हुआ, तोरे बगलिया हैं? हाँ, हमरे बगलिया हैं, एक जने बहुत नीक देखत हैं। ठीक है, जाई फिर लियाई ले दवाई। हाँ, लियाई के आओ, हम चलते हैं, उनका बता दे। उठा, चला पखरी बाटू। का अम्मी? चला कतौ तोका लिया चल रही। अरे राम रे। सुख दुखवा पकड़े है, चला तोहार हम ठीक कराई। कहाँ डॉक्टर खियाँ लिया के चलती है? जे ठीक कइ पाए उहीं लिया चलता ही, चला। तो बताउबू तो कहाँ लिया चलती है? अरे चला कतौ देखाए लियाई तोका। कहाँ हम ओझा ओझा खियाँ ना जाब, हम दाब देब धड़वा मर जाबू, हम ना जाब ओझा खियाँ, हाँ। ना जाब, हाँ, ओझा खियाँ हम ना जाब। हम दबा देब धोड़ा मर जाबू, बता देते ही, हम ओझाई करावे ना जाब कहत ही। तोसे हम कमजोरो ना है, चला तोका घेरावत लेके चला। अम्मा कहत ही हम जाब ना, बता देते ही, छोड़ देबे, सुन ना जाबे। ए भूत प्रेत नौटंकी करबे करे थी, चला। आह, गुरु। का भा तोहका? अरे, उ जोन आए रहन ओ दिना, लड़किया धक चढ़ ले रहन, गोड़वा आज तक पिराता है। हाँ? हाँ। अरे, कुछ सुलगौबे अलगौबे, कुछ धंधा पानी ना होता है यहाँ। हम कही, आहा, यही बारे कहत है कि आहा, बहुत मजा आएगा, आराम से बैठा नहीं है। लगावा, आज उनका मनावा, साँड़ देवता का मनावा, तुरंत आवा। साँड़ देवता? हाँ। आ, कब से साँड़ देवता होइ गए? अरे, जौन होते ना, अरे, साँड़े देवता तो कहात है ना। थान देवता कहात है। थान देवता, हाँ, नहीं, नहीं मनावा गुरु, नहीं मनावा। एमे आमे के पेड़ लगाई दे का गुरु? आमे के पेड़ नहीं, बतावत है, बड़हरे के पेड़। एमा खोसा जाए अगरबत्ती फरसी, अब कैसे खोसा जाए? अच्छा, हाँ, खोसे खातिर रखे हैं। खोसे बरे रखा है अगरबत्ती यही। चलाओ जल्दी से मनावा, ओकरे बाद आवा कुछ आज संझा का ही मुर्गा दारू जुगाड़ होए। मुर्गा दारू? हाँ। गलती। का बा गुरु, काहे कनवा पकड़त रहे? हम कहे तनी सही कह दी। कनवा उसियार लेता। ऐसे करत रहा गुरु, हम कहे खींचे था कनवा, ना खींच पावत है। तू मार ही देउबे एक दिन, तोहका ऐसे चेला, तोहका हमका का फायदा है? तू मार काना उचार लेता है। अरे गुरु, ऐसे करत रहा, हम कहे के जान खींचत बा। हाँ, और का खींचत हुआ? अरे, एकम उ करत ही कि हाँ, जे के वह गलती क्षमा कर। गलती क्षमा करी। तो ऐसे बोले होते तो हाँ। ऐसे करा था, तो हमका सुनाते ना, तो जी कनवा उचारा था हवा। चला, ठीक है, आज के वह नाइन। कहा तई मनावा साँड़ देवता? अरे गुरु, गलती होइ गई, का कहा थे, हम भुला गए। थान देवता। थान देवता, थान देवता। हे मातारी माई डीमरी माता महारानी जगदम्बा, आई के माई जबान का ख्याल करू माता जगदम्बा। ई आई के मातारी यही तीन फूल देखा दिन। बड़का फुलवा कहाँ बा? बड़का फुलवा अबे ना आई ने। आई उहो आई। हाँ। माई गलती क्षमा की हो मातारी। और बतावा, का हाल चाल है? ठीक है, मनावा पहिले, आवा ग्राहक सराहक। ग्राहक? हाल चाल बाद में संझा के मिला जाए, जब वो बने भैंसा गोश्त ना। भैंसा गोश्त? तो का था, कहा देन हुआ? ए यार, खाब्या? भैंसा हिंदू है ना? हाँ। तब कैसे भैंसा गोश्त खाब्या? तो का भा? न तो हाँ, भला कर, राम राम सीताराम। अरे देखा था, हाँ? हाँ। हिंदू है, हाँ। हाँ। भैंसा गोश्त ना खावा जात, मुर्गा गोश्त खावा जात है। तो मुर्गा खाबे? हाँ, मुर्गा। हमका तो है जमत। ना ही वो भैंसा के ना है। देखा के अब। अरे भैया देख। देखा। हमारे काल घेरे आ गुरु। ना जाब ना। बैठ, बैठ, ना जाब। हो जाती। अरे तो हाथ हवाई नहीं है गुरु। वो तो गोड़वा नहीं है। अच्छा शांत रहा, ऐसे बैठा। शांत बैठा। ना बैठा। शांत बैठा। हम ओझाई ना कराओ। शांत बैठा। गुरु देखा। हाँ, देखा तही। हम ना ओझाई कराओ। ना, बैठा, बैठा, शांत बैठा। हम ना जाब। चल घरे में कभी हम ये ना रहा। ना, बैठा। नाही ना बैठब। चला। अरे डटबे, कायदे लगाउबे। चला देखा। हम देख। केथा बारे सिखाए ही तोहका। चला। ओझाई जिन करे, हम जाब ना, कहत ही ना, हम ना जाब। ज्यादा चिल्लावी ना, मुड़िया दबा दे रही माँ। अरे हम अरे गुरु देखा। अरे गुरु, गोड़ हाथ मार तोड़ता है गुरु, लेहरन गोड़ ये हाथ मार ले गुरु, ले ले गुरु। ई रति भूते से डराता है तू? अरे देखा था गुरु, ढोड़वा दाबत गया है। ढोड़वा दाबत गया है। हाँ गुरु। तो ही ढोड़वा दाबत गया है, तबै गाँड़ फाटत गया है, अरे तबै। गुरु, का करी हम? दत्त हाँ बोलते। कितना बारे सिखाए तो का, काव सिखाए? का करी गुरु, ये का? जबान से अपने मुँह का। अच्छा, मुँह। धई दबा। ठीक है। पकड़ बैठा। ज्यादा यही है, फूल उल लाया है? हाँ, ले आ। और? सब यही बाटे। चाउर वाउर लाया है? हाँ, ठीक है। गुरु ला कबूल सुनवा। या काले कलकत्ते वाली जान बचन खाली का मार के, मार, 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 मार के एकदम सांस से बैठा रे, बैठा। बैठ रे। एकदम संतोष जी डोले ने, जैसे कही वैसे डोले, ई न बोल पावे, न चोल पावे, जब कही तबे बोले, मुँह खोले। ला गुरु, अब एकदम शांति से बैठी रहे। भाई। अरे बैठिया, खोला, कही थे खोला। हाँ? का बता रहा तू समझ? ई का कहत है? का बोले? अरे खोला ही कह दे। का बा गुरु? का खोले कहा था? अरे गुरु बरवा कहा थे, कह दे बरवा खोला। के नाम पहले ले लेवा करा। बरवा खोला है। ना का तो मारा जाबे। मारा जाबे। अरे हाँ। क्या इनका कर? समझाए दे ना। चल आ, हम जा, जा। तबे तो बात खोल दे। हाँ, तबे पकड़ के बैठा, निकार, उतार भूतवा। ले। तनी इनका खिलावे डोलावे पड़े, तब जाके पकड़िहैं। हाँ, ये कहत रही नाचत है, आवत ढोड़े दाबी देत है, तनी ढंग से इनका ठीक करा। कट मार बताइए तो। हाँ, चला। जो हमरे ससुर के होयु तू भवनियै रे ना, मन जा तू देवी तू हमरो जावनियै रे ना। आ भाई, ओकर तहा ससुर के बिटिया बोलावत हाँ। हमरो बेइज्जती करौबे अपनो। का भा गुरु? ऐसे पचरा गावा जात है? अरे ससुर के हमरे भवनी बहुत तगड़ी रहे, हम कहे, हाँ। चढ़ ले। ससुर के का कहत हैं? ससुर के भवानी कहा मेहरारू है। अच्छा। हाँ, तो ओका बोलावत हा? ऐसे हमारा बेइज्जती करल गया। हटा तू बैठा। अच्छा, आप आओ, देखिए। ना तो कायदे से करे, खुद तो करा। नहीं, करा, करा गुरु, करा। लागत है दमदार है। हिलत डोलत ना आया है हमसे। हिलत डोलत ना आया भाई, सब बैठ जाती हैं कि। हाँ। अच्छा, अगरबत्ती ना सुलगा इसी से का। गुरु गोस खाया है। का बा गुरु? का तो मार खियौबे तो मरू का। गोस खियावत है, मुर्गा खियावत है। तब चला, बहुत धीरे धीरे काम करा था, बुढ़ा गया था। अब का करी, उम्र के हिसाब से बुढ़ाई में अवस्था आई है। दारू वारू लाया है? दारू तो ना लाए। पैसा वैसा? अरे पैसा लाए थोड़ बहुत। हाँ, पैसा लागे, ये मुर्गा लागत है। अरे वही मुर्गा ना आया है, वही आराम दे, नवरात्र में आओ तो फिर होए। चला ठीक है। हाँ? गुरु जानता है, पूरा पूरा ना देखे। हाँ। न मुर्गा लाए हैं, न दारू लाए हैं। मुर्गा दारू एको ना लाए? नहीं, संझा कहाँ जुगाड़ होई? संझा जुगाड़, हाँ, कहा तो है, लेकिन पैसो कुछ ले ले। पैसो कुछ ले लेते, वही हिसाब से देखे जना फिर आवा। ठीक है। हाँ। ठीक है, अधूरे काम के लिए। हाँ, जइके फिर आवा। हिया काली काली महाकाली ब्रह्मा की बेटी इंद्र की साली। काली काली महाकाली ब्रह्मा की बेटी इंद्र की साली। जाई बसी बरगद की डाली। इंद्र के। गोटी हमार साली बोलावत है। हाँ, मिथुन के साली बोलावत है। काली काली महाकाली ब्रह्मा की बेटी इंद्र की साली, जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दोनों ताली, सोवत हो जगाई के ला, बैठी हो उठाए के ला। केकरा, केकरा? लाए, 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 लाए दे। का बा, का बा गुरु, का बा? का बा, काहे हच हच मारत ऐसे? ऐसे सीखबे? अरे तो बताओगे तो एका करे के परत है। करे के परत। हाँ। केकर उठा के लावा था? हुचकी आवे लाग महाराज के। मिर्गी आवेला? हाँ। मिर्गी ना आवाज। केका कहे गुरु उठा के लावा? के बोलाया का? अरे भुतवा जौन पकड़े रहन है, ओका बोलाया। ओका बोलाए के ले आवत है। देखा, देखा। हिया डीहमरी माता महारानी जगदम्बा, यही तोका दीन माई, यही का 1.25 लाख मने का तोड़ा समझू जगदम्बा। या ले लिहू मातारी, गलती का क्षमा किहू, भूल चूक माफ किहू माई, जहाँ वापस, वापस लाई। का ले ली? जौन देत ही लवंगिया कपूरिया। अच्छा, ले ली। हाँ, ले ले, गलती क्षमा कर, ले ले। ले ले। अरे! का कहा गुरु? अरे हम ओका देत ही। तो बताया जाए ना, हम सोचे का था हमका लाई ले। अरे महाराज के कैदा देखा है, का जनी का फुसुर फुसुर तू सबे करे यहाँ। तोका देखा है? हमका जिन देखा है, अरे भूतवा देखा है। अच्छा, भूतवा, हम सोचे तोका, महाराज ये देखा। हाँ, उल्टा ही पुल्टा रहा तो उनका देखा था तू। उनका ना भूतवा देखा महाराज। का जनी कैसे चेला रखे बाटे। भूतवा देखा, देखा। हे डुहारिन डीहमरी माता महारानी जगदम्बा, आई की महतारी देख माई, तिरिया के डील पर रामदंड बना कि ग्रह बना कि भूत बना, सेवक भूत बना। ई आई के इतनी जून पर आई के देख बराबर। या नैहर जब बने कि सासुर सेवक, सासुर सेवक। ई आई के इतनी जून पर मारम धरी भूत बना सेवक, भूत बना। ई आई के नैहर जन नहीं सासुर से। तोहरे ससुर हियाँ ससुरवा महा इनके केहू कौनो ओथा से मरा हा का, अकाल मृत्यु मरा हा? नहीं भैया, हमरे केहू में तो केहू नहीं मरा बा। नहीं जर से ना है। हे डुहारिन डीहमरी माता महारानी जगदम्बा, आई के महतारी काट के माई जबान पूरा करा। या नई जर बने कि ससुर से पुरानी जर, पुराने में है, नए में ना है। हमरे केहू कबो बीमारे नहीं होत रहन महाराज। नहीं, पुराने में तू जब ना आए, तोहार सब बियाह भरा है, तोहरे बाबा के आगे, आगे के आई। ई सब तो का जानी, हम सबे सही सलामत रहे, यही आज। देखा, एका देख लेता है, एका बैठावा खातिर पैसा लागी। अब वहीं देख लीन जाता है, आराम भी दे दीन जाता है। ठीक है। और एका पता कर लू जाए के। एका दिलिया खिलाए दे। खिलाए दे, देखा का कहत गया, कैसे बनबे का, का मांगत गया, का नहीं। हाँ, तो एका दिलिया खिलाए दे। हाँ, खिलाओ गुरु। बहुत अभुआ दिन पे जा अभुआ है। हाँ। खिलावा गुरु, कायदे से। अरे, देखा। रुक जा बे। देखा, मार दिन मन मानता रही छे। हाँ, तो रुक जा, सजावट दे जाए का, फुलवा उलवा। सजाओ, सजाओ जल्दी। अबे और गाहकी आवत होइहैं, देही रोके रहबा तो। हाँ, हदमावा है का, है ना? धरा, चेला है, अब इहे न करबे, सब हमहिन करब। नहीं, करत है गुरु। हाँ, तो करा ल्या। अब सजा दे। दिन करे महाराज, अबे हमरे सब खाना पीना कुछ नहीं बना बा। अरे सजा देखा दे। सब ही, ये बड़ा बड़ा भूत भाग गया था। हाँ, जल्दी भगावा। चला। आके देखा साँड़ देवता। थान देवता। गजब, गजब। साँड़ देवता, थान देवता। थान देवता, थान देवता। साँड़ तू सब लागत है नकली ओझा है। नहीं, नकली ना, वो भुला जाई थी। हे महतारी माई, आई के महतारी यही फड़ पर उतर आवा, तिरिया के डील छोड़ द्या। या तिरिया के डील पर, या के तिरिया के डील पर आई के खेल माता। ऐसा ना आए गुरु जी। हाँ। एक पचरा गावा। पचरा गाई? पचरा गावा तब इनका खेले दे। देखा फिर का देवी तिरिया डील कई होयु माता वई रे ना, देवी आजु आई माना तू, मोर जवानी आई रे ना, जैसे गंगा माना बहई, निरमल धारा वही हो ना, वैसे बही नाही देतू, मोरा बही आ गया सेवा। आ गया है? आ तो यहाँ देख। आवत गया है। हाँ, चला। अठी लगावा, अठी चला महाराज। अठी लगावा। चला। आवा। अठी आऊ लगावा ताओ। महाई आजू आई पारा बहा, तोहसी कमावई हो ना। अरे देख के आओ, देख के आओ, देख के आओ। बनाई के आवा, आराम से आवा, घोड़ा कमजोर है। घोड़ा कमजोर है? हाँ, घोड़ा कमजोर है, बनाई चला। घोड़ा? ये घोड़ा कमजोर, जेकरे दिलिया बाटे, उ घोड़ा ही कहा जात है। हाँ, चला, चला, मुँह बोला। के आया तू, कहाँ से आया? बोल। देवी मुखवई से बोला, राजू अपनई बताई दहा, तू तो नमावई हो नहा, दिरिया दिली आई पाई खेल हा, मोरा गुरु आवई रे ना। खेलो। बराबर। अब बोला, वो कुछ जोर से बोला। हो गया है। अब है तो बहुत कहा तो चबाई ले। बोल, सही सही बतावा। कहा थी? शीतला हो तू? शीतला ई यार, महतारी माई जबान काट के एकदम निर्छल कइ दे, महतारी मुँह में बोले। बोल, सही सही बोल। बोला, सही सही। हाँ, तो जाना बा हमके ही, हम एक देवर ही। वह देखा गुरु, अबे कहनी हम शीतला ही। तो जान गए, हम तो जानते ही ना रहे, जान जाबे। गुरु हमार सब जान जात हैं। उनके बूढ़ा कहत रही, हमरे केहू है ना आई में। अरे भैया, हमरे आए के वैसे नाही भा है, अब का जानी। कैसे ते पकड़े है इनका? बोला। अरे, ई हम पकड़े कैसे जानत है? हाँ, बताओ, बताओ। ई जात रही खेते, हमका नीक लाग, हम पकड़ लीन। अच्छा, छोड़ एका, छोड़, छोड़, छोड़ के भाग यहाँ से। ना, छोड़ब त ना हम एका। काहे का? नाही, हमका बहुत नीक लागत है। अच्छा। हम ना छोड़ब। मरू का तबो नीक लागत तोका? हाँ, तबो नीक लागत, हम ना छोड़ब। हाँ, तो बियाह करबे हमसे? अच्छा बतावा, छोड़ा, एका डिलिया छोड़त हा कि नाहीं? ना छोड़ब। ना छोड़बे? ना छोड़ब। का लेबे फिर? तू दे लेबे, जौन लेबे। देखा, सरग का तरी ऊँट का बोता, जंगल का तितिर तिरिया का गर्भ न दे पाओ, बाकी जवन दे लाए है हम सब देब। अरे महाराज, कैसे ठीक करा। हमका चाही मंसूरी चावल। ले आ। मंसूरी चावल जा, एक आध बोरा ले आवा। होत तोरे किहाँ मंसूरी चावल, तू तो मोटकुआ चावल खात है। हाँ, ये तो जो जानत हाँ, है। सब जानत है। लावा एक बोरा मंसूरी चावल। का गुरु, सही से मोटकुआ चावल खात है तू? खाई तो मोटकुआ हाँ, चावल। ये का जाने तो कोटक चावल खात है। ये तो सही है। कोटेदार ये खात है तू? हाँ, सही है, ये तो सही हो जानत गया और जानत है। ये जानत बा। और का ले आओ, बताओ। और का लेबे, बतावा। एक बोरा गोहूँ चाहिए और हमार चड्ढा फाट, हमका चड्ढा चाहिए। चड्ढा फाट गया है इनका। जा, चड्ढा बनवा जा। अच्छा, और? और? हाँ। एक जीव गुरु बचा ले हमका, गुरु बचा ले, गुरु बचा एक जीव चाहिए हमका। गुरु बचा ले, हमका चबाई जाए, हमारे पीछे पड़ी है जब से आया है। हम बैठा ही तब तो हाथ गाँड़ फाटत गया है। का करी गुरु, देखा कहा दिया कि जीव चाहिए। हमारे रहते हुए एक का औकात गया है। देखा गुरु, ये हमरे पीछे पड़ गया है गुरु। हाँ। हाँ गुरु, बचावा हमका। अब तोहार गाँड़ फाटत गया है, हाँ, तो अब तुहिन उतारा है। हाँ। हम बैठा ही, हम देखत रहा। हम गुरु न उतार ना, हम छुअब ना, अब तुहिन लगावा। नहीं गुरु, एक देख। चला, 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 पकड़ा, पकड़ा। जल्दी महाराज ठीक करते हैं। चला। अरे देखत कि हमार जीव मांगता है तो चला। अपने जीव के लाग चला। चला बैठा। गटई पिराए लाग पतोहू हमरे, कब ऐसे जुमवउब्या। अरे देखत कि हमार जीव मांगत है, हम आपन जीव दे दिए का? अब ठीक करे बिना कुछ तो कहे के पड़े, तबे तो बैठा है। अरे भैया, कैसे तू बोलत यहाँ? ला, या तो आ दे दिन, अब छोड़ दे, अब ये बैठा। इनके जीव देता है महाराज। अरे भैया, का हमारा जियरा तू दूजनी में मनबू का? हाँ, गाँड़ फाटत के हाथ है। चला बैठा, बैठा हुआ है। बैठा, अरे चला, पतोहिया उतरा। माँ जय जय, ये पे बैठे तो। हम ए पे ना बैठब। हाँ, ए पे हम बैठे, हम ना बैठब। बता देते हैं, ए पे हमका बैठे कहा तू। ला गुरु उतारा, मुका लावा। उतारा। हम हाथ न लगा। काले, काले कलकत्ते वाली भर जान बचन खा लिए का मार। समझ? धीरे से चेला, धीरे से। ना गुरु, बांधेगा। हाँ ना? देखो, गिर गई। बैठ जा। सामने रहो। गिरे ना पावे। थोड़ा। हल्की भाई होई। देखो, बाहर पूछा कुछ हल्का हुआ शरीर? दुलहिन आराम भवा? आराम है। तो चली भाई महाराज लिया जाई फिर अब। हियाँ कहाँ अम्मा हमका तू लिया चली आऊ? चला हियाँ से, हियाँ का करे चली आऊ तू? अरे कहत रहू घरा की गटई दाबत है, आए तो का अरे देखावा। कहाँ जात है भैया, पैसवा वैसवा को देबू? कोई ऐसे बस छूछे हाथे सब। अब महाराज वैसे बताइन, हम लिया का पर पतोहिया जल्दी जल्दी में चली आए, अब आराम दे, अब नवरात्र में आओ तो दे। अरे ना भैया, तू मुर्गवा के दिहू, ना दरुइया के पैसवा दिहू, ना चौरे के दिखाई पैसा लागत हो का दिहू। अब ना लीन है तो का? 551 रुपया जबान का कटाइए लाग गया था। जा तो अब इनका पहुँचा के फिर कौनो गदेला से भेज दे। हम जाए भैया, छोड़ा, हम तो रुका, रुका, लियाए चली। ल्या, बोहनी के पहाड़ होई ये ठक ना। अरे आओ, दे देबै, इतना विश्वास रखे रहा, फिर आओ। जैसे तू बोलत रहे और वैसे भवा। लेकिन एक काम बा, कमो ना के ही। ना बा ना। हाँ, वही तनिक देरी का आराम देहे ही। फिर आई है। फिर चढ़ ले। 551 बजाय इनका 1072 लगाया। हाँ, अब का जानता है? हाँ। पूरा ना हम करे ही। ठीक है जी। हाँ। ये तो लेकिन हमहू तू ज्यादा होशियार निकल गए मेहरारू, एको रुपये नहीं दे। ओ का उल्लू बना के निकल दे। हम उनका उल्लू बनाए, अबकी आवे तो बताई। इहो वाला कसर निकाल ली। इहो वाला कसरिया आज वाला अबकी निकालब। चला। हाँ। ठीक है। चला, फट। आओ हमारे संग बनाओ। कहाँ जाते चला आवत आई? चप्पल में चप्पल उतारो है। ये देखा था चोरी करा। कहाँ खसी बकरी लेके आ रहा था आई? अरे, ये कहा सही? अरे भाई, क्या अपन आधा देखा ना चबाए ले यार। ये हमारा एका सब सही चीज आया। एका जानता है, ये हगा देता है। जा रहा है, कहीं भूत पकड़ ले। बहुत जानकार है, ई बरे लेके आए। आए गुरु माया का, ये आ रहा। हाँ, तो ई काहे के बच्चा ना करती है, काहे के बियाह ना है? बच्चा ना करती है? हाँ, ई बरे वो लेके आए गुरु महाराज, देखा है कि बच्चा ना करती है। चेला, हाँ? हमको कम दिखाता है, तुरंत देखा तो कहा नहीं आँख किया तो। देखी। देखा तो। अरे, का भा? यार, दिमाग वाला कबहूँ खसी दिया है? खसी ये हो। आया उसका पता ना पता खसी लेके आया ये। अरे, हमारे घर वाले का रजिया माँ का है कि बोकरी बियानी है। बोकरी बियाना करता खसी बियाना है। बोकरिया खसी बियाना, यानी का बताए हो ये? हम कही कहा कि है बोकरी बियानी नहीं है। जा। जा भाई, जा, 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 इन्हें भी आए। अब जा लेके, जा, एक पागल आ जा फिर। अब ना भी आई जा। पागल तो पागल उभा है यार। आज दिने बेकार है। आज दिन जो मेहररुआ आए रही, उहे मारे बेकार कई के। एको पैसे के दर्शन पाया? जा, जा। आ ये आए न, पागल घंटी। अब भियान से तू अगरबत्ती न सुलगाऊ, भियान से अगरबत्ती हम सुलगाऊ। चला सुलगाया तू। हाँ। चला। अब संझा की व्यवस्था कहाँ से करे छे? नील ले बेटा से। का करबे? चला। चला। चला महाराज।